घसिया बा, यहरी ना खाती है। खाली का दोनों जनी यही मुड़ियानी है। बतावा नेनी, माई के हमरे एतनी जुइया भरी बाटे, जब कहा ई हेरुआई लिए, जब कहब तब भाग ले, जब कहब तब भाग ले, ना कबो बार धोवई दे, इतनी मलिच्छी निभाई। हे मम्मी, ऊ माचिस के तीली छुआई दे, बल जाए के बरवा, कुल जुइया मर जाए। भाग जा, हैया धारू भगवती, कतौ नहीं मारा बापा तोहर ना, जे चुरकी बा स्वतः होई जाए का बताई दी है। बहुत बोलत है तू। दूसरे कहा था अपन देखा, जो 10-10 दिन नहाते नहीं है गर्मियों में। ले ले, ले ले, ले ले, ले ले। अच्छा, मूड़ी नीचे कर, ना मार बापा तोहर दांत टूट जाए भाई। कहीं, कहीं, कहीं। बड़की अम्मा आ गई, बड़की अम्मा आ गई। का हो दखिनहा, बोलबू ना का हो? अरे हमार जिज्जी बोलब काहे ना, देखत यहाँ ई लौंडिया मारे बा हमका नाच नचाए बाटे। मुला जो कहा दखिनहा तो बुरा लागे, ई सब जो ना है राही बाटे में करे के चाही। चार मनई यही रोडे कहीं आवत है जात है काव कहीं है, ए निचप्पन वाला काम करत हो। का करी हमार जिज्जी, हम खुदे हमें से उबियाई गए हैं। नहीं तो हमार मन का झटा धई दी बरी जाए। ये यहाँ जब कहा बोलावत रहा, बोलावत रहा, ऐसे फिरिंगी होके भाग लेती है। आवती नहीं। आज हम इनका पकड़े पाए हैं, नहीं हम उठे आए दी थे। मम्मी, हमका जाए दे, मोर बिरादा मार। देखत है जीजा, देखत है। देखा इनके अपने यह शरीर के नाही बाटे कि हाँ, पढ़े लिखे जाई थी, ला बढ़िया से बन के जाई। मुला ई लौंडिया, इहे मनई कहत हुए कि महतारी कौनो सेवा ही नाय करती। हाँ, खैर, इहो कहत हो सही। अब इतनी नानो भरक नाय है इनकी, ये ना कुछ करवा सकती। ई का आए तू हमरे लगे आके बैठी हो? जो हेरत है तो हेराई लियो। बड़की अम्मा, किस्सा सुनाई दी तो हम हेराई लिए, मैं नहीं तुम ना हेरावा। इतना कस के माँ बार पकड़ती, पिराए लागत है। हाँ बड़की अम्मा, एक ठे किस्सा सुनाई दियो। अच्छा ठीक है, जा पहले हमार बकरी वहरी हकाई दे, वहरी खाए। है नहीं, है नहीं, चल बकरी वहरी खा, चल। बड़की अम्मा हकाए, बड़की अम्मा हउ वाला कहानी सुनाई दियो, जौन राजा वाला और फुदुक्की वाला। अरे हाँ, पूरे जिज्जी वाली कहानी तो बड़ी नीक लागत है, हंसत हंसत एकदम पेटवे फाट जात है, वो इतनी नीक लागत है। अच्छा चला ठीक है, वह सुनाई दीत है बस। मुला सबका हुकारी भरे के परे भाई, तबे हम कहानी और किस्सा सुनाउब, नहीं तो हम सुनाउब उनाउब ना फिर। और किस्सा सुनाउब मतलब ये हुआ था कि मनई हुकारी भरे, नहीं तो जे कहे वाला रहे वो भी आई जाए। हाँ बड़की अम्मा, हम हुकारी भरबे। हम बड़की अम्मा हुकारी भरब। एक जने रहे राजा। हाँ तो बड़की अम्मा। एक जने रहे राजा, तो वह जात रहे सुबेरे सुबेरे हगे वही रहे। तो भाई अब के जमाने में ना तो पहले लैट्रिन वैट्रिन रहत ना रही घर में, चाहे कितना बड़ा राजा महाराजा मनई हुए। तो वह बहिरन जात रहे हगे, तो वह गा रहे। तो जैसे हगे बैठे, वैसे एक ठी माछी आई के और भुन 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 करत उनका मार में छेड़े रही ही। हाँ, बड़की जिज्जी। तो जब भुनभुनाए भुनभुनाए करे रही ही, और कहूँ उनके गाले बैठे, कहूँ मुड़े बैठे, कहूँ हाथे बैठे, तो भाई अब राजा होइ गए परेशान। अब केतनी दाएं हकावे में, जय दाएं हकावत हिन, तय दाएं बैठा थे उड़ उड़ के। अब उ माछी के जात हुए अब ओका केतना मनई करे आए, तो भाई होइ गए परेशान। तब बड़की अम्मा। तो राजा जब परेशान होइ गए, तो वही लागे फिर एक ठी वही डंडा परा रहा, उठाई के वका मारे, मारे, जौन एहू से भागी जाए ना आवे। तो अब देखतिया, तो जब मारिन तबो नहीं भागती बाए। तो काव कहती बाए मछिया, कहती है, "लोई लगनिया, लोई लगनिया, हम तो मारी मुरी जाइत है, लोई लगनिया, लोई लगनिया, हम तो मारी मुरी जाइत है।" देखतिया, मछिया मारी जब तब गावती है। अच्छा, तो जब वहू से परेशान होइ गए, नाय उ मतलब भागत है, तो घरे आए राजा, हुआं तक पिछुआए पिछुआए चली आई, फिर उनका परेशान करती बाय। तो राजा की लाग गुस्सा, अब भैया एकदम तनमनाई गए राजा। का बड़की अम्मा? तो अब राजा मनई निकालिन तलवार, कहिन आज इनका हम मार मूड़ डाउब आज हम। तब तक इनके कहानी खतम होइ जाए। तो भैया फिर निकारिन तलवार और ओका मारिन, ओका काट कूट दइन। तब तो मर गई वही ना मछिया बेचारी। अरे नाही, मरी नाही, जब ओका काटे लागे तलवरिया से, तो काव कहती है मछिया, लोई लगनिया हम तो काटी कूटी जाइत हई, लोई लगनिया हम तो काटी कूटी जाइत हई। हे बड़की अम्मा। हे भगवान, माछी के जात। तब भैया अब जौन है राजा और गुस्साइ गए, कहिन बतावा हम एका काट कूट डाइत है, और तब ये जौन है इनका बहुत खुशी होती बा इनका, कहिन आज इनका हम लाओ मसाला में लपेट के बनाए खाई लेब, तब तो ये इनका कहानी किस्सा खतम होइ जाए, शांत होइ जाए तब। तो बड़की अम्मा का मार डाला थी, बनाई दिया थी। अरे सुनो तब आगे, तो का भवा, तो उनका मसाला में भैया मिलावे लागे मछिया का काट कूट के, तो कहिन जौने मसाला में लपेट के आपन तल लियई। तो का कहती है मछिया, लोई लगनिया, लोई लगनिया, हम तो रंगी चुंगी जाइत है, लोई लगनिया, लोई लगनिया, हम तो रंगी चुंगी जाइत है। ऐसे गावत रही। हाँ, तो सुना, तो ओकरे बाद जौन है, अब राजा कहिन ला अब इनका तल लियई, तब तक जौन है, अब ये खतम होइ जाइए, न रहे जान न जहान, तो कैसे बनी है? तो वही लागे जौन है राजा, ओका कराही में तले लागे। तो फिर बोलती बाई, लोई लगनिया हम तो तली तुली जाइत है, लोई लगनिया हम तो तली तुली जाइत है। तब तो जिज्जी राजा और परेशान होइ गए होइहैं, आश्चर्यचकित देखा कि माछी भई के इतना जौन है वो कौनो मायावी जैसे रही। हाँ, तो वही लागे जौन है राजा कहिन अब तो इनका हम खाइन डाउब, तो अब कैसे निकरिहैं पेटवा से अब ये, तो कैसे बोलिहैं? तो वही लागे राजा जौन है खाई लागे। तो फिर मछिया बोलती बाय, कहत बाय, लोई लगनिया हम तो खाई खोई जाइत है, लोई लगनिया हम तो खाई खोई जाइत है। बड़की अम्मा। तो बहिनी फिर जौन है अब खाए वाए के अपन पहुड़ गए, सोई गए। और फिर जौन है सुबेरे उठे, फिर गए आपन कुल्ला फराका। तो जैसे बैठे है गए, वैसे जौन है फुदुकिया निकर के उड़ के फिर भन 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 करे लाग। तो का कहती है फुदुकिया, कहती है, राजा क गरिया बाई फुदुकी निकरि आई, राजा क गरिया बाई फुदुकी निकरि आई। जा हमार जिज्जी, कितने बढ़िया से कहत रही वही ना। अच्छा बड़की अम्मा। तब का, अब इहे गावत ही है कि राजा क गरिया बाई फुदुकी निकरि आई, राजा क गरिया बाई फुदुकी निकरि आई। वतने अब जौन है, राजा साहब आपन तलवार निकारिन, बहुत परेशान होइ गए बेचारे, अब कौनो नाय रहा। वही लागे आप कहिन कि अब अपने आप हम खतम कइ लियब। मारिन जौन है सर्र से आपन सर जौन है उनके मूड़ी अलग पड़ी जाई थी। वही वतने फिर आपन राजपाट होइगा। बस। बड़की अम्मा, कितना नीक के किस्सा रहा। ए बड़की अम्मा, पहाड़ा बहिनी वाला सुनाई दियो बड़की अम्मा। अरे भक, उतना बड़ा के कहानी बाटे, ओका हम आज न सुनाउब, फिर कहियो सुनाउब। सुनाई दे बड़की अम्मा। काहे ना, फिर कहियो सुनाउब। अच्छा जाओ, आज देखो हमार बकरी बाहरी चली गई बाटे, हकाए लाओ भैया, हकाए लाओ। हनी, हनी, तो फिर बाहरी चली गयो, यहाँ आओ। वाह देख कलुआ, बाहरी आपन छगड़ी गई बा।